अटरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे राजा अवइया। अटरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे राजा अवइया। राजा अवइया मोरे बलमू अवइया, राजा अवइया मोरे बलमू अवइया। अटरिया पे बोल रहा कागा, लागत है मोरे राजा अवइया। हेलो, हाँ, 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 अम्मा। हेलो, हेलो, हाँ, अम्मा, अवजिया नाहीं जात है? चाकी परे जाए। कतना दिन से कहित अपने चिंकिया के बप्पा से कि एक ठो बड़का टवरवा लगवाए दियो, नेटवर्कवा नाहीं रहत, लेकिन वो सुनते नाहीं हमार। हेलो, हाँ, अम्मा, हाँ, हाँ, अब आवे लागा अवजिया। नमस्ते, अम्मा, और ठीक हो, अम्मा? हाँ अम्मा, हियाँ सब ठीक है। और अम्मा, भौजी कैसी हैं? वो ठीक हैं? और मोना, मोना ठीक है अम्मा? अच्छा, अच्छा, उनका छुट्टी चलत है तो हियाँ पठा देते हो अम्मा, अउतिन दुई चार दिन का खातिर घूम जातीन। हाँ ठीक है अम्मा, ठीक है। अब्बे पठाई देते चिंकिया के बप्पा कहिया, जइहें लिहा अइहें मोना कहिया। ठीक है अम्मा, अब रखित है। नमस्ते अम्मा। सुनत है भैया बहिनी लोग, हमरे भाई के बिटिया आवत ही। अब जाइत है कहित है चिंकिया के बप्पा से, जइहें ले अइहें का, तुसे सबसे का बताई भैया बहिनी लोग, अतनी सुन्नर ही, अतनी सुन्नर ही कि का बताई, एकदम नए जमाना का है वो, और चश्मा वश्मा लगाए, देखबो तो देखा करबो ओका। अरे ए चिंकिया के बप्पा, चिंकिया के बप्पा, सुनते, तुसे एक ठो काम रहा। का भे, का मोहाई गयो तू, हैं? का मोहाई गयो? तोहरे जाति सुख से एक कामो नाहीं कइ पाई। अबहीं झाड़ू मारि के उठेन है और जैसे बर्तन मजते रहेन तब से चार दाईं तू गोहराए भऊ हम्मे। दबे वाले महके नाहीं होई, ज्यादा करबू तो ई कुल छोड़ देब, हम दबित नाहीं। जौने खानदान के आदमी होई कि जौने खानदान में दबत नाहीं केउ, ई कुल बस हम खाली कह देइत है और बाकी दबब नाहीं तूसे। बोलो का काम है? हे, ज्यादा ऐंठो ना हमसे, चुपाई मार के खा ले चलाओ, ना तो चढ़ के हुमुक दियब, तो सारा नसिया तहार करकराए जाए, और लागत है वही दिनक मारी भुलाए गयो। और जोर से चिल्लाओ, और जोर से चिल्लाओ, हाँ, कराए दो हमार बेइज्जती। अरे, जौने दिन बियाह भय रहा हमार, का जनी कौन नक्षत्र रहा दादा, का जनी कौन नक्षत्र रहा, जौन तोहरे अस राक्षस मेहरारू पायन है, जा हरामखोर नहीं के, मारियो मिटाए देउ हम्मे। ज्यादा ऐंठो ना हमसे, तुसे काम रहा तब तुहे गोहरान है, नहीं तो तोहरे अस कोढ़ी के मुँह देखे पाप लागत है, तहार मुँह नाहीं देखा चाहित हम। का कहियो, हमार मुँह देखे तुहे पाप लागत है? जौन पाँच ठो लड़के पैदा किहू है तू, वनही के दम पर न फूलो, ई न सोचो पार कर ले जइहें तोहार लड़के, तोहार लड़के न पार कर पइहें, मोटका, लड़के तोहार न पार कर पइहें, हमहीं किनारे लागब तोहरे तब तोहार कुछ होई, नाहीं तो गड़बड़ाई जाई कुल मामला जानियो। हे, तू ज्यादा हमसे नटई न चीरो, तोहरे अस कुकुरे के मुँहे नाहीं लागा चाहित हम। मोना हमरे अइबे रहीन, तो यही से तुहे गोहरान है कि जाओ उन्हें ले आओ, जाने, और तुसे हमें कोनो काम नाहीं है। अरे बउरहिया, तो पहिले काहे नाहीं बतायू कि मोना आइबे हिन? जाइत बा लिहे आइत बा, महन का है, लेकिन अपने माई से कह दिहू केरउआ भड़वा दइ दीहैं। अब इतना दूर से जाइत है, आपन केरावा भाड़ा लगाए के, जानत हो हम कमाई धमाई नाहीं है, रुपया पैसा नाहीं है, तबो तोहरे माई जाए लागो तो 10 रुपया हाथे में धइ दियत हिन। उ जमाना गए 10 रुपया वाला, जब 10 रुपया धरती रहिन तब धरती रहिन, अब 10 रुपया के जमाना नाहीं है। कह दियो कम से कम 500-600 रुपया दइ दीन करा करे कि केरावा भाड़ा चाय नाश्ता होइ जावा करे, ठीक है? हे दयू, तू कवन दलिद्र हमरे किस्मतिया में लिखे रहो? ये इतना दलिद्र है कि इनके 100-200 रुपया नाई है कि चला जाई और अपने भतीजनिया कहिया ले आवे। ये इतना दलिद्र है कि 100-200 रुपया मांगत है। ठीक है, तू जाओ ले आओ, हम अम्मा से अपने कह देबे, तुहें दे देहे रुपया। लेकिन एक बात जाने रहो, जब कल्लू अबकी उनके पीछे लागे, तो कल्लू का मार के हाथ गोड़ तोड़ देबे, जाने रहो। जा मोटका, तुहूँ लड़िकन के माख करत जा। अरे उ छोट रहा, बोल बोलकार लेत रहा, अब उ लबू लबू कई लेत रहे तो कौन दिक्कत रहा? अब बड़ा होइ गए हैं, बिल्कुल नाहीं करिहैं कल्लू, अब समझदार होइ गए हैं। अच्छा, बिहार बाहर के बात छोड़ो, झिनका चमेली के बोलाइ लियो, जौन बनावे ओकरे खोई बढ़िया, मतलब आवत हैं भाई, तो जौन उन्हें खवावे पियावे के रही ओकरे विषय में चर्चा कइ लियो, काव बनी काव नाहीं, तब लिख दम जाई थे मोनक लिहे आई थे, ठीक है, बोलाइ लियो झिनका चमेली। चमेली, हे चमेली, झिनका, अरे ए घुंघटहिया, कहाँ रहि गई तू दूनो जनी बहिनी? पता नाहीं काव दिन भर वही कोठरिया मइहाँ धरा उठावा करत हो, पता नाहीं काव अपने नैहरे से लाद के लाए रही हो, जौन धरत उठावत नाहीं थकती हो। अरे पिछवा ना लुकातियो दादा, सामनवा आवतियो, तुहे खाए न लेबे हम। का हुआ दीदी, कुछ गोहराए हुए हमें सबका तू? हाँ, गोहराएन हा तुहे सबका कि कुछ खाए पिए के व्यवस्था हुए कि सभे आजो से शिवरात्रि भूखा रहे। अरे नाही दीदी, हम जानी कि आज झिनका बनइहैं, तो यही से हम कोठरिया में से नाई निकसेन। अरे भक्तियो बहिनी, सबके ठेका लिहा है, अब हम कल्हियो बनाए ना, तो आजू हमहिन बनाई। अच्छा, अब तू सब एहर ओहर के बात छोड़ो और दोनों जनी तनी में फुर्ती देखाओ। आज हमरे मोना आई बहिन, तो चली जाती तू सब मटर पनीर बनाए डरती और आलू गोभी के सब्जी बनाए डरती, दुई मेर कई सब्जी बनाए डारो और ये उन्हें खातिर तंदूरी बनाए दियो, तनी भर मक्खन वक्खन लगाए के, काहे से उन्हें तंदूरी बहुत नीक लागत है। अरे बहिनी, ओका काव कहा जात है, जो कौन राइस, कौनो राइस ब्राउन कहा जात है, और ओकरे दाल फ्राई वराई, वह कुल बनाए दिहो बहिनी, कैसे उ शहरी मॉडल ही, और ओका ई कुल बहुत नीक लागत है। देखत हो झिनका, इनके नात बात आए जाए तो मेर मेर के पकवान बनाओ, और जो अपने सबके केहू आए जात है तो वह आलू प्याज के भुजिया सब्जी और कोटा के चाउर और कोटा के गोहूँ वह बनाए बनाए दियो। अरे कौन सलाह होत रहा दोनों जन मा? अगर सलाह वलाह होई गवा हुआ तो जाओ खाना पानी के तैयारी करो, चिंकिया के बप्पा आवते हैं यहाँ ओका लइके। ठीक है दीदी, जाइत है हम सब है।